रे ललका जिज्जी, आज तो बड़की जिज्जी अबहीं देखाए नाई परी, ई कहाँ चली गई दादा? हे दखिनहा बहिनी, वन्हें फोनवा करे रहन, तो कहत रही कि अब्बे आइत है, अउते होइहैं हमार बहिनी हो, वन्हें ऐसा न जानो जिज्जी कहिया। हो, तोहरे पयो आए आए बैठी है उ नहीं। हो, बड़की जिज्जी गोड़ धरित है, बड़की जिज्जी गोड़ धरित है। खुश रहो बहिनी ललका, खुश रहो दखिनहा बहिनी, खुश रहो। और बताओ जियरा खलिया, का हाल चाल है? बड़े दिन बाद मिला गया। हाँ। अरे बड़की जिज्जी, काव कही जिज्जी, एक ठो बहुत बड़ा अनहोनी होई गई जिज्जी हो। आओ राम दे सपरते रह गए हमारे जिज्जी कि बड़की जिज्जी से कहियो बगिया में जाई मिली, लेकिन नाई मुलाकात होए पावत जिज्जी। अरे जिज्जी, जब से ई ठंडिया आई गए, नहीं तो गर्मिया रहा हमार जिज्जी, चाहे दुई झोंका एक बतुआवा जात रहा, लेकिन बतुआए बिना ऐसे पेटवा में जिज्जी गुब्बार उठे हमार जिज्जी। दखिनहा बहिनी, ई बात तो तू एकदम सही कहत बाटिउ। जब से जाड़ा होई गए बहिनी, तब से बगिया में आवे के नसीब नाई भय। वह दां पानी बरस गए, बगिया में भरी गए, आओ यह दाएं का बोलत जाड़ा होई गए, नाई आवे के बदा भय। लेकिन बहिनी, और बताओ, गाँव के का हाल चाल समाचार बाटे सबके? अरे हमारे जिज्जी, एक ठो गजब ना होई गए, गजब ना होई गए हमारे जिज्जी, राम दे सोचे नाई वरात है जिज्जी हो। अरे ऐसन कवन बात होई गए ललका बहिनी, दखिनहा बहिनी, बताओ तो। अरे हमारे जिज्जी, लुटावन बाबा के नतिया कहिया, न पूछो जिज्जी, न पूछो, न गति पूछो जिज्जी, न पूछो। अरे हमार बहिनी, एमा कवन बड़ी बात है, नाई पूछी थे बहिनी, न बताओ। अरे जिज्जी, तू नाई जानी पायू भाई, कुछ ऐसा ना कि लुटावन बाबा के नतिया कहिया लाई एक ठो मनई अपन बिटिया जबरदस्ती कई के चला गए हमारे जिज्जी। बड़ा नक्कटा मनई रहा, अब काव कही हमारे जिज्जी, जान लियो 5 दिन हंगामा भा है गाँवा महिया, हमरे टोला। पूछो दखिनहा से पूछो हमारे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, बहुत कमीना रहा ओकर बपवा, लाई के जबरदस्ती कई कहे। हाँ जिज्जी, आओ का बोलत है, थाना पुलिस कुल केस हमारे जिज्जी, कुछ भय भय नाई, बिटियावा कहिस कि हम जाबे नाई करब, अब जब लाए हो दहिजरू नाती तो हमें कई गए हो, तो अब यही रही, का करी? अरे बहिनी, ऐसे कैसे कई गए हो? कुछ न कुछ तो चक्कर चलते रहा होई। अरे जिज्जी, अब चक्कर तो चलते रहा, बिना चक्कर एक लाई केउ कई गए जिज्जी? बताओ, ई चक्कर तो चलते रहा जिज्जी, लेकिन अब जानत हो आजकल के जुग जमाना महिया जिज्जी हो, फोनवा से ती सभे बतुआत बाटे, बिटिया बेटवा सबके मोबाइल बाटे, सभे बतुआत है जिज्जी, तो ई कुल तो हुआ जावा करत है हमार जिज्जी, गाँव हुए आपन। अरे हमार बहिनी, हमरे गाँव के तो न गति पूछो, तू बड़ा अनहोनी होई गए। हमरे गाँव में बहिनी ऐसन भवा कि एक मिला का बोलत रहा बियाह है एक जने कहिया, और बिटियावा दकाई कहाँ से आए फाटी परी। कही सब हम तो यनही से बियाह करब, हम जाबे नाई करब। हमार बहिनी बहुत हंगामा भय, 15 दिन तक हंगामा भय हुई बहिनी, काव कही हमार बहिनी न गति पूछो। अरे हमार बहिनी भय ऐसन ना कि उनके बियाह होत रहा, वसे उनके चक्कर चलत रहा दादा, बस वो बियाहवा के दिन आके पहुँची, बहुत हंगामा भय हमार बहिनी, बस बियाहवा कुल उसट होई गए और ये चला गए जेल। काव बहिनी, बहुत नीक किहिस बिटियावा, जान लियो, बहुत नीक किहिस दादा। ई कवन आदत हो कि चार जनी से चक्कर चलाए घूमो? अरे जेसे चलाओ तेही से चलाओ ना। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई कवन बात होए कि चक्कर अंते बियाह अंते रे, जहाँ चक्कर चलाओ वहीं मक्करो करो ना। अभी थोड़ी ना है चक्कर कहूँ और करबो, बियाह कहूँ और करबो। अरे काव कहे बहिनी, आजकल के बिटिया वैसे है, यही नहीं तो बियाह गवन हुए न दिए, ई तो है पक्का है कि दहिजरू के नाती चक्कर तू हमसे चलैबो तो बियाह कहूँ फलानी से करबो, ना कर रही थी है। अरे हमार बहिनी, तो ऊ हंगामा भवा, ऊ हंगामा भवा कि काव कही, लड़कवा तो बिल्कुल सीधा साधा। काव कही हमार बहिनी, जैसे लागत रहा कुछ जनते ही नाई है, लेकिन जब बदिया में हमार बहिनी वह वाली हाल है कि ऊपर से सोझ साझ, अंदर कान का खोखरू, वह वाली हाल रहा दादा। ऊपर से बहुत नीक, अंदर में पूरा खोखरुए रहा। अरे जिज्जी, काव कहे, ई कुल तो हमरहू गाँव में हमारे जिज्जी बहुत हुअत है, बहुत हुअत है हमारे जिज्जी, बहुत हुअत है। काव कहे जिज्जी, जुगे जमाना उहे होई गए बाटे। ये बहिनी, काव कहे, जौने बिटिया बेटवा की सोचे के होए कि हमार बाप महतारी है, इज्जत से अपने घर में रहे, और जेका ना सोचबे हुआ दादा, ते ई कुल करे। देखो, गलत से जिंदगी चले भरे के नाई है हमार बहिनी हो। सही करबो, पूरी जिंदगी जीबो, गलत करबो, 5 मिनट नाई जी पइबो। है कि नाई? तो सही करो हमार बहिनी, सही से जिंदगी कटक है, गलत से जिंदगी नहीं है कटक है दादा हो। अरे हमारे जिज्जी, बहुत जनी तो राती राती भर बतुआती बाटी। अवई दहिजरू के नाती भलके रहत है, रिकॉर्ड कई के वायरल कई देत है। ठीक बाटे, और का बोलत है, बेइज्जती केतना हुअत है हमारे जिज्जी, यस करे कौनो फायदा है? अरे हमारे जिज्जी, हमरे गौवा महिया बही जल्दी के बात हुए जिज्जी, एक ठो लड़का से एक ठो बिटिया। जिज्जी, कि वह कहूँ मुँह देखावे लायक नाई है। तो इहे हुआ है कि अगर केहू का आगे काँटा बोइबो, तोहरे आगे भगवान सुरंग खोद दिहा, है कि नाई जिज्जी? अच्छा हे बहिनी, चलो चला जाए, काहे से बड़ी न काम है हमार बहिनी। बिहान जब टाइम मिली ना तो फिर आवा जाई, दुइ चार झोंक बात बतकही होइ जात है। अब आवन कीन जाई यार ललका बहिनी, दखिनहा बहिनी, है कि नाई? काहे से पर्ची आवे वाला है बहिनी, गन्ना हमरे तैयार है, तो आयो जरूर छुलाए, तनी छुलाई दिहो एक आध दुई बोझ। अरे हमार जिज्जी, पर्चिया आवे तो छुलवाई देब हमार जिज्जी। 10-10, 15-15 गैलर हमरे दखिनहा जान लियो, हम अकेले छुली थे जिज्जी, चिंता ना किहो। अरे हमार जिज्जी, बिल्कुल नहीं चिंता ना किहो, तोहरे ललका 20-20 गैलर एक एक दिन हम छोलती हैं। तब ठीक है बहिनी, चलित बाटे, चलो चला जाए। गुदरी मटर के दिन हुआ है, हइये है, खाए वाए मन कही तो आयो हमरे घरे, दइ दियबै हम। ठीक है जिज्जी, अच्छा जिज्जी, गोड़ धरी थे हमार जिज्जी। खुश रहो हमार बहिनी, खुश रहो, दुइनो जनी खुश रहो।